यानी भैंस बेच के यानी भेजे है बम्बई कमाए बदे, त टेसने पे से लौट चला आइन है। फिर हनी का कहे जा, धान बेच के हनी भेजे है, उहूँ से फिर लौट चला आइन है। ए भगवान, टिकिहैं कि ना टिकिहैं, कि उहीं से आफिस होइ जात हन। दोरौनी के या गहना बेच दिहे कुल है, उहउ बेच के भेज दे है। इहे देखा हनी जात हन कि चला जात हन कि लौट फिर आवत हन टेसने से है। कुल बेच न आए है, एकदम जान ला कि एकदम खंखार होइ गए। ई जे नतिया हनी टिकतउ नाहीं, पता न का मोह माया में परा बाटइ है कि चला आवत बा लौट लौट इहे है। का हो, का मलकिन, का बिगड़ी है ये हो? बिगड़त है, एक दाँत भैंस बेच के हनी तोहे भेजे है। हाँ। गा टेसने पे से लौट चला आए है। हाँ, हाँ, मन ना लगत है, का करी फिर हनी या का कहे जात है, धान बेच दिए है। हाँ, धान बेच के भेजे है, फिर लौट चला आया है। सुना हमार पहले बात तू, ओकरे बाद गहना बेच दिए, कुल बेच दिए है, वो बेच के तोहे भेज दिए है, टेसने पे फिर जाता है, लौट चला आवता। नाही मलकिन, अब जात ही ने, अब की जात है, कमाई क्या हो? और लौट के आवे तो तोहार गोड़ हाथ नीचे से ऊपर तक ले तोड़ दे, बिना गोड़ हाथ तक कैसे कमाए खियाओ अच्छा, चले? पहले समझाब ना कमाए, कमाए के लौटब हम। नतियवा से का पूछत है हानि? नाही, अब मलकिन, अब की जात ही ने, कमाए के लौटब। हाँ, जा हानि, जा, कमा लौटे जे ना, औबर गोड़ हाथ तोड़ न्या अब पहले से चलब सुनारे के दुकानी तोहाँ लिया के। काव काव गढ़ौबा हमें, काव काव? काने के, नुकुरा के, गोड़े के, और भैंसिया? भैंसिया कैसे लेबा? भैंसिया लेब ना। चला तोहर देखा भाई। चकलका हार लेब, जौन गाँव में तुम मेहरा ललचिया, तो हमें से तू गरह कमाए ठीक, गाँव देश गाँव पड़ोसी सब पहिरा तोड़ा तन लहरावा तन, हम का अब के तो हम ले, अब चल जात है तब, हम जात है, पद्दन के लिए जाए के बाटे। जा। हाँ, जात है, क्यों बात नहीं। ए, अब हाँ, गड़िया ले चलता, हम छोड़े आ, शहर तक चल, चल, चल। अब जाते हैं, अब पद्दन मिलही डगरी में। कहो यार, अब वो देखाता ही नहीं है कौनी ओर। हमें कहे रहन 11 बजे तक निकल देबे, और 2 बजे ट्रेन हवै। हाँ, 11, 10:30 बजे वाला है, अबे देखात नहीं है कौनी ओर। हाँ, कहाँ रह गया? लागत है मेहरारू के मोह माया में पड़ गया का, इनकर जाए विचार ना, वैसे टेंशन हो ना, ना जाए, कोनो दिक्कत हो तो ना हमें, हमारे मेहरारू कहाँ चेंज है। लेकिन लागत मोह माया में पड़ जाए, लेकिन उनके मेहरारू रहे न दे, खदेरे जरूर, पक्का गाड़ी पे लात मार के, काहे के कहे जा कमाए धमाए, समझा? कतौ देखाता ना है यार, कहाँ है सरवा? फोन वो न, मोबाइल ना आए, ना है, देख के मेहरारू के देख चलत है मोबाइल करो, दिक्कत ना, ना का हो? का आ गया का? का राजू, कब खड़ा हो, हम ही तोहे देखा थे, तू का करत रहा? अरे, तो हम सोचे कबे घरे से ना निकले है। बेगिया बड़वा ना रही। अरे, का बताए यार, कैसे कैसे जो छुटकारा मिले है। हाँ। ये लड़कियों पढ़े जात रहा, उहे लेके अपन चल दे, हमके चल, कुछ लेहे ना आए। अरे, तुहू यार, सुनकटा या एक खरीद ले होता सिया बैग। अरे, तो बम्बई चलते ही ना खरीदे अब। हाँ। तब का? और तो तोरे मालकिन रोकी नोकी ना है? ना है रोके तो कहा तुम जल्दी निकल आए यहाँ से। अब जान तही गाड़ी पे लात मारे होई। तब का करे भाई, एक दाई भैंस बेचवा, एक दाई गहना, धान बेचवा ना, वो दाई भैंस गहना बेच के भेजी ने, कहा जाके जल्दी गाड़ू कमाए के नहीं, नहीं, तो और केहू चले पहुँचावे? ना है, कहे एक मिली के आवत है जी। चला, चल, तब पैदल चल रही, आवत है, आवत है, चल, हाँ। ना, ना, आवे दे, बड़ा पैदल है क्या? अच्छा, आवत देखा, आवत है। आवे दे, है, हर आज के। तो लड़को है ने? हाँ, हाँ, आवे दे। चाहे विकास। हाँ, आवे दे। अच्छा, विकास है भाई। चला भाई, कैसे जी छुटकारा मिला, चला बम्बई कमा, हमार तो भाई यही जान ला, हमार जाए रच के विचार ना कहत, मेहरारू हमरे बहुत रोकत है। हाँ? मेहरारू हमरे बहुत रोकत कहत है कि जाओ, चिन कमाए अब धमाए। बार संगाती के नाटक करत है तू यहीं से। अरे यार, बैठे यार, नाटक ना करते यार, हमरे मेहरारू। और सुना पहले। हाँ। अब हमारा ई देखता गेहूं फुलाए, सरसों फुलाए, हरियाली घूमे में सियार मजा आए। चलो भैया, चलो। हाँ। ए? अरे यार, देखत रहे, रखते रहे भैया। का देखत रहा यार? अरे, ये देखत रहे। तोहर चला, गाड़ी छूट गया, बकवास मत कर। चला, अच्छा, चला, जल्दी, चला। कहो यार कक्कू। हाँ। स्टेशन ते आइ गयो यार। हाँ, हाँ, किधर? एक काम करे, सुरती सुपारी भाई के ले खाइ लिए जाए। पहले सुरती सुपारी खाबे? हाँ, खाइ लिए तब चल जाए। तो खा ले, अच्छा, जल्दी करो। ए चाचा, आई सुरती सुपारी जरूर बनावता। कहा तही यार। हाँ। मेहरारुआ बड़ी याद आवत, जाए के मन नाहीं चाहत यार हमार। अब कहे नाटक, ये संघाती भाई, है, जरा हमारे कृपा लीजिए। नाटक नाहीं राजू, मन तो नाहीं चाहत है जाए के यार, बड़ा याद आवत है। पहले चला सुरती सुपारी खा ले। और हमरे मेहरारुआ हरकतौ रही। तब तो नाटक करिए, बसम बता हरकतौ रही, कहत है रहा के तो ठंडिया उंडिया बीत जाता, जाता। ओकरे बाद जवन है भैया सुरती बड़ी बनी गई। ला आवा चली भाई स्टेशन पे। अब खाना वाना बनवाए है कि नहीं? अरे आज गोझिया बनवाए है यार। हाँ, भैया पैसवा दे दे। हाँ, दे दे। ले चला पहले टिकट उकट ले ले जाए। टिकट उकट। चला आवा चली यार। चला। मेहरारू के बड़ी याद आवत रहे। ऐसे दू पंच दे भैया। चला आवा चली तब आवा। पैसा दिए इनका? हाँ, पैसवा दे राजू, पैसवा उनका ना दे। चला, चला, तब चला, चला, आवा, यही चला। गाड़ी कई बजे का है? एक ग्रीन चलेगी। मेहरारू छोड़ मन नाई कहत यार, जाए के हमें। छोड़ के जाए के मन कहत है? जान मेहरारू छोड़ के जाए के मन नाई कहत है, और ई कहत है गाड़िए कई बजे का है? गाड़िए यार, 2 1:30 बजे का है ना? हाँ। चलो यार, चल जाए, लेकिन मेहरारू छोड़े 2:30 बजे का है वही। 2:30 बजे के। 2:30 बजे के? चलो, चल जाए, कतौ बैठ जाए। हाँ। और हमार देखा विचार बहुत कम कहत जाए कि यार, का बताए। चलो, पहले बैठा, कतौ बताए। चलो, चली देखी। चलो। चलता कहाँ ना, पीछे का है, स्टेशन आए के बाटा, गाड़ी आए, कोई समय बा भाई। हाँ, अब है, बैठ जाए। तो बैठा तब चला, यहीं अब बैठा है, है, अब वहीं बैठ, चलो। बैठे। बैठे। यार। आज गया है स्टेशन। स्टेशन ते आए चाचा। हाँ। सरवा ये ठंडी में जान मेहरारू इतनी हरके से हमार। हाँ। कहा कि जा चिन ठंडी में घरे, बम्बई। तब? लेकिन जाए के पड़त है, का करी यार, मजबूरी है। मतलब तोहार मन ना चाहत जाए के? नहीं, नहीं। मेहरारू चक्कर में। नहीं, चलते ही फोन लगाई, देखी मलकिनिये का कहत है। हमें लागत तू नाटक करबे ही। नाटक ना यार, चलब यार, तोहार सथवा देव, काहे घबरान है। चल अच्छा बतलाए ले। बतियाई ले। अगर काल ना बतलाए भाई, आज बतलाबे। हेलो। और हो, का हाल बा? ठीक बा। हाँ। कैसे बाटे? ए, स्टेशन पहुँच गए, जंघई स्टेशन जाए के रचके मन नाई कहत यार। वही आवा, चला आवा घरे। अरे का कहत हो, तू कहत रहो, लेकिन आए ना, मन चला आए, अब मन नाई कहत जाए के। हाँ। हाँ, और का होत है माई ओई के? माई ओई सब ठीक है, बाही दिए चला गा तू और का। अरे का कहत हुआ रे, ठंडी में जाए के मन नाई कहत रहा। चला ठीक बा, देखत है जैसन होए। हाँ। हाँ, हाँ। तब यार ठंडी लागत बहुत, आज और ठंडी पड़ता। हाँ, हाँ। हाँ। चल अच्छा ठीक बाटे, हम आवत है जानू, हम जाबो अब न बम्बई सम्बई। जाबा ना? ना है जा, आवत है नरेगा फरेगा में कतौ काम करके अपन पेट जियाब तोहार से, जब भाई गर्मी मई जून आए तब अपन निकलब कतौ। आवत है यार, हमरो सावन कहत रहा तू चला जा है। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, आवत है। हाँ, चला आवा। ओ भाई, तू तो मेहरारू से बतलाए ली है। हाँ चाचा। कि तो मेहरारू कहत कि आवा घरे। हाँ। हमार मेहरारू का धान सान बेचवाए दे, पैसे खत्म होइ गए। और दूसरी चक्कर में गहना वहना बेच फिर कहे से जा बम्बई। अब तू साथी बनत आए, क्या कहा था कि हम मेहरारू कहा था ठंडी लागत, चला आवा घरे। अरे राजू, आवा चली घरे, चाची के हम समझाए देब यार। हम तो भाई परदेस बम्बई सम्बई जाब ना, चलते ही घरे भाई, जाना ही ठंडी अरे, भाई। यहाँ पहुँचे के बाद लाते घूसा मारे, कैसे कैसे गहना गुरिया बेच भेजे समय है। लाते घूसे चाची ना मारी ही। हाँ। हम बाटी यार ना, चाची के समझाए देब ने यार। का तू समझाउबे यार? चल लाठी मारे कर, गाँव वाले तो खुदे देखिए कहीं और सुना, कमाई करे। और चला नरेंगा फरेंगा में काम कर, और चला चाची के हम समझाए देब। चाची देखा, इ नरेंगा फरेंगा में रही, काम धंधा करही, ठीक बाटे। हाँ। स्त्रियाना में स्त्रियाना कह भाई पेट जिया, मई जून में चला चुप मार के, ठंडी में तू परेशान होत है। तो गहनवा तो मांगे लगत, कहाँ से देबे ओकर? गहनवा कह दिया राजू, जवन है, चलते ही खटब नरेंगा में, और ओकरे बाद मिस्त्रियाना फिस्त्रियाना कतो ठीक है, लेके अपने खटब ओका। तू यार मेहरारू को अपने पटाए नहीं आ सकता भाई। अरे यार, पठाए तो हमार मेहरारू बाटे, अगर एक दाई हम कह दे इसने, तो हम कह दे बम्बई जात है, हो न, तो कुछ बनवाए देबे, खुशी हो गया, कहे ठीक बाटे। तू बात बहका सहकाए दिए। अच्छा, यार। अच्छा, सारे जाए दे, हम जाबे, पैसा सैसा जोन पाए है, चल खा पी जाए होटल और होटल में, सुना, पहले, चल जाए। पहले एक काम कर। समझा देबे ना। हम चाची के रही समझा दे, अच्छा, बिल्कुल यार, चाची हमार बात मानत ही नहीं। चल ठीक, मानत ही तो चल। और हाँ। सुने, हाँ। अब जवन पैसा कौड़ी बा, हाँ। पहले टेशन से बाहरे चला निकरा भाई, हाँ। और कतौ नाश्ता पानी कइ जाए, का क्वार्टर पिया जाए। नाश्ता करेगा, अंडा, मुर्गा बिरियानी खा, कुल खा, सारे चुका नहीं पैसा, हाँ, ओकरे बाद क्वार्टर मारा जाए, तब घरे चल जाए। और चाची के यार समझावे के जिम्मेदारी हमार है। चला ठीक बाटे, तब हम पूरा पैसा खत्म कर दिए। हाँ, अब चली जा ना। चला तब। ई अम्बई बम्बई कमाई जाता, कुछ होत नाहीं। परिवार में रहबा, ये ठंडी में कितनी मजा रहा। काम धंधा मिले कि ना मिले, चल सारे के। चल जा, छोड़। चल, मार जा ना। चल जा, चल। गुजरी के अम्बई बम्बई, ओका छोड़ा, झमेला। छोड़, जा, जा। हाँ। चली देखी, आलू डारे है, ये भवा कि नाहीं भवा बाटे ये। हे भैया शैलेश, जड़ात ना बेटवा? ना जड़ात है। अच्छा, के लकड़ी दे है, दू ठो आलू डारे है बेटवा हनी। देखी भवा कि नाहीं भवा बाटे है। भात चूरक धरे है, दू ठो आलू डारे है। और एक तू खा लिहा, चोखा बनाई देब, एक हम, हाँ? हाँ बेटवा, देखी भवा बाटे है। तोहरा जड़ात ना बेटवा? काहे के? अच्छा, त लकड़िया हमरे आँख ना आवे, दे दे लकड़िया बेटवा त। ए, अरे हे, अब रहे दे। देखी आलू ये भवा कि नाहीं बेटवा। दो आलू बा बेटवा है। तोहार हनी जना नाना चला गए कमाई है। जब रुक जाए कमाई ले तब है, बाटी दुइ जने अपन बनाई खाई लेवा जाए, हाँ? हाँ, नाना तोहार चला गए कमाई है। और बाटी दुए जने हैं, भूज खाई के अपन सोई जावा जाए, कौनो दिक्कत बा नाहीं है। चला, तोहार नाना चला गए हैं। अरे का चाची? हियाँ आवा, हियाँ आवा, एहर आवा, बताई हम, एहर आवा, एहर आवा। अरे, का बिगड़ी है? तू गए रहा कमाई? गए रहे तो। हाँ, कमाई गए रहा, ते कमाई अरे हे चाची, चाची, गाड़ी छूट गई तो का की? चुप दादी, गाड़ी नहीं तो। भगाओ तू लूटू नहीं, जब तोहर संग आइल हैं तो बर्बाद होइ गया है। उहे ट्रेनिया बैठे जात रहे ना। हाँ। छिनरी चली गई ट्रेनिया। ट्रेनिया चली गई। ट्रेनिया चली ना गई चाची ने, एक वो था, लील गाय का गाय, फिर बोले, मार दे मुँह गाल लाल होइ जाए बहन। यो बताइ दे। लील गाय। जब से तू पदनवा संग धरा है, एक नदी गाड़े के जगन्नाथी के, तबे तू बर्बाद होइ गया है। तोहरे तो लड़का बच्चा है ना, तोहरे लड़का बच्चा बदनाम के तबे मेहरारू नहीं नौसा रही है। हाँ। उनका नाई मन लाग है तो चला आए ना, तू काहे के आया है? अरे ये ससुरो बहका के है समय। मारब तो हो गवा दो चमाचा ना, तू लड़ जाबा। ए चाची बतिया। काव चाची, काव चाची? असल गाड़िया लील गाय। सुना, हम कुल बेच बिकिन के पठाई दिए कमाई। न घर दुआर बनाता है, न कुछ हो, बिटिया उटा सियान सियान होइ गया, बियाह शादी करे के कैसे करिहैं? अरे सुना, टेंशन जिन ल तू रचका। टेंशन जिन, टेंशन, टेंशन। नरेगा में काम करिन हो, नरेगा में काम करबे हाँ, ना? करब, करब। चुप ना दे गाड़ा दे, चुप रे, मार दे वहाँ कौआ के हम। दुनू गाल लाल होइ जाए बहे। गलवा अखिया लाल होइ जाए हन। बापा रे, जैसे चुरैली। चाची, चाची करत है ना। चाची को इतना मुसीबत पड़ा बाटा, यानी चाची का आत्मा जानत है। तोहई का पता बाटे? अच्छा, सुना, तापे ऊपर अबे तो लड़का लफाड़ी हन ना। ठंडी पालम भगा चला। तुम्हारे इतना चला गो, तोहे सोचे जाए ना। हाँ, कि कौना मुसीबत से हमार मेहरारू भेजेस कमाई। टेंशन जिन न रचको ना तू। अरे अच्छा, राजगीरी में काम करही, कहे हन हमसे। करब, करब। राजगीरी। राजगीरी में का होता ते आए हनी, पदनवा धजरा के नाती मार देब, जिन मूड़ खसकाऊ हमार। टेंशन जिन ले। अब रच तापे चुपे जाए, एकरे बाद तोहई हम अरे एक दाईं गया टेंशन हटाया, दुइ दाईं गया टेंशन, तीसरा चक्कर ये टेंशन कहा था, टेंशन जिन कर। रतिया करब, दिने करब। का दिना रतिया करबा हनी? अबे सही रात की के चोरियो करब। चोरी करे जाता। अपने जंगल कमाई खा लेबा कि चोरी करे जाबा, चोरी करे जाबा, पकड़ अरे यार, हे भाई, चोरी चमारी मत किए भाई, नहीं तो आजकल ओथा कई चला जाबा, हनी तंग जाबा। भेंसरही रात करब अच्छा, कुल कहानी खत्म कर चाची, आज इनका रहाई दे। काव खइहैं? अंते लिया काव खइहैं? दू ठो आलू है डारे है, ये दू, देखे नात बहा में है, ये दू जना खाबे, काव खइहैं? अरे भटक लूटू। जिन खियावा बहिनी, जिन खियावा। और ना, आज हमें। स्वेटरवा हो? स्वेटरवा यार बताई का उनके घरे रहे? ये दिमाग है, ताना चाची के मुँह धरा था हनी। स्वेटरवा सीटा धरे रहे ससुरवा, चला बिसक चला। सीटा धरे रहा भाई, उ एक जोर मेहररुआ बगलिए खड़ी रही, ओका देहे रहा। का यार, झगड़ा करवावत है यार, और झगड़ा ना, झगड़ा का करवावत है ना, हम अब सोवत रहे तो हमारे सपना देखात रहा कुछ कुछ। का सपना देखे रहे हो? अब बतावा, इतना मेहनत बेचारा, इतना बेचारा बुढ़ान भाई बनाए रहन स्वेटर बढ़िया के लाल के, ओका दे दे नौकर। कौने मिठाई देहन, बता ना। के का दिहा? ऐसे मारब ना तुम्हारे। कहिया ढूंढ कोई जा, तू हाउ खाबा। अरे जा देख के स्वेटर में रहा ना, टेंशन काहे ले? जा दे चाची, जा देख के स्वेटर रहा कोनो। अरे दहिजरा के नाती तोके हम कौन उपाय बताई हनी? पगलाइ गए है, समझाओ, समझाओ तोहूँ के। एक स्वेटर पे तो मार हल्ला जब तू कदनवा संग धरा है, तब से लाइन तोहर गड़बड़ भवा है। ए यार, एक काम करे, नहीं बरबराए दावा जी, ठीक है यार, कहानी खत्म आलू डारे है। चल, चल, चल। काव खियाओ बड़का दादा। हला देख के ले ले तू आपन। अपन ले। हाँ। ले ले, ठीक है, जवन बची बा, खा पी के आवा जाए। जा। जहाँ वहाँ दुइ लाठी मार खाई, तहाँ सही हो जाए। आवा।